इतना गन्हान गन्हान चाउर बाटइ, बूढ़ा दइ देइहीं, ला बीने, इहीं परी रहे, और जवन साफ साफ बाटइ ओका धरे हइन। और जब खिचड़ी में अपने बिटिया के देइ के रहा, जवन चिक्कन चिक्कन नई नई बोरा पुरान चाउर निकाले रहिन है, और हमइ दइ दे हइन दुनिया भर के धान इहिम बा, इहिम दिन भर जूझी रही। एक्के हमार भतार बा, शादी के पहिले इतना वादा करे रहा, रानी तोहे यहीं घुमाउब, वहीं घुमाउब, और यहीं सरई न आवत हन। एक नैहर बाटइ, देश दुनिया कहे लगइ बियाह करत ह, देखबे रोज चार गोड़े पहुँची रहे। और यहीं दरिये बियाह भवा, कबहू नैहरे जाइन नाई पावत ही। और तौने सब कहे कि दरे बियाह करत ह, जबइ टांग उठाए तबइ नैहरे चली आए। बौरान रहत गन। हमार बापऊ महतारी नाय पूछत हन कि बिटिया का आनि लेई, जब पूछी तब न विदाई होए। कहो दीदी, हम तो पूरा घरे हेरत रहे, तू यहीं बैठी हो, हम सोची कौनो मांगे वाली आइब का? का बहिनी, तोहऊ बेइज्जती करू, तू तो और तोहे मांगे वाली देखात ही। अब बोरिया ओरिया लग बैठी रहू, हम देखे लम्बा समय, ऐसा लागे जैसे मांगे वाली आई। अरे बाप रे, जब से तोरे भतारे के नौकरी लाग बा, गड्डी आवत ना, तब से तोहे हम मांगहिन वाली देखात ही। रान पड़ोसी के सब तोहरे आगे अंडू झंडू देखात हन ना। ऊ त लगबे करबू। हाँ, लगबे करबू, सही बात। इतना ना घमंड करे चाहे, का पता कब चली जाए नौकरी। का कहत रहे, चलबू कुंभ नहाए? कुंभ जात हू का? हाँ। यार, तू केतनी लकी हऊ, तोहार आदमी देखा कुंभ लियाए के जाता। एक निर्बसिया हमार आदमी बाटे फूके लाए, नदिया गाड़ा बजारे लइके चला जाए त कहा। वो नाई बाहिन, हम अपने मने चलत हई, तूहू चला बिना बताए। तहार तो पियेला हो गई, का जाने। लेकिन ओका बिना बताए जात ही हेरे पागल हो जाए गली गली हेर के ना। तो कहि देत ही ओनहु के लियाए चली। और ई कहत रहे, अबे हमरे एक्के बेटवा बा ना, ओकर बारह नाई उतरा बा। सोचत ही लेहे चली लकड़ी उकड़ी, कराही उराही, उही कराही दइ दे, बारह उतार देब। हाँ, दुनू काम होइ जाए। ना? हाँ, ओनहु के बहकाए धू जाते कि घे उतरवावे। हाँ, ओनहु के लियाए चलब, चलिहीं त ना चलिहीं त कौनो बात नाई, हम सब चल देब। और केहू चला तक तोहन कूदी हऊ। और सब जने कहबे अबे ने, हऊ पड़ोसी वाली चाची ओची के। अच्छा, चला चाची के जाता ही हम कहि देब, खड़ंजा चलिहीं कि नाई? हाँ, चलिहीं, काहे ना चलिहीं? आवा चली खड़ंजा के लगे, चाउर साउर भाड़ में जाए, बूढ़ा अपन बनइहीं खइहीं, द भरि देई। चला छोटका चली पूछी, खड़ंजा के लगे हमसे अगर चलें त कुदाई ले ओनहु के। और का? नाई कुछ त मनइन के लाइन मरी त पनिये पूरी फ्री में मिले। इतना दिन बाद आइ बाटे, नहाए वहाए ले। और का ना? अरे सुनत ही 144 बरिस बाद आइ बा। हाँ। और अब फिर उहे 144 साल बाद आए ना? हाँ। तब से त हम सब मर जी जाब। त और का? लागत तू रहबू? नाही बहिनी, हम मर जाब हमहू की। नाही के जन पैसवा के बदौलत रहि जा। नाही, तब रुबाब एतना का झारत हू? तोहू कुही जाए के बा। तू चला, कहीं काई खड़ंजा के। नाही, हम सोचत ही ना, तू चंदन के लकड़ी पे जाबू का, बांसे पे ना फार के तोहे धरही, इतना रुबाब रहत है। हम बसवा पे लियाई जाई। हाँ, इतना आलू सालू खोदू है, दुनिया भरे का दिहू त नाई। तो खेत कियारी नाई बा? बात हमरे में याद आई नाई भई रही, अगली साल हमरे में भई रही, कितना देह रहे छितवा के छितवा। हमरे तो इतना बड़ी बड़ी पड़ी रही। हाँ, इतना बड़ी पड़ी रही। चला तब छोड़ा, कुंभ का बड़ा गुड न्यूज सुनाई दहू, आवा तब हम सबे चली। हाँ, चला, चला, चला। हाँ, खड़ंजा बढ़िया बा। आज दिनौ नगद है। हाँ, सुख कहाई। चला चली। चला, चला। आवा। उठा। एका छोड़ा। खोट ले बथुआ, आज ये बनाऊ, हमार बूढ़ा खइहीं। आवा दुलहिन, आवा। ला, आई गइन धनिवा न मांगई लागई। का हो दुलहिन? का भा? और का होता टई? ये बथुआ खोटत ही। अरे यार, बड़ा धनिया बोए हऊ न दुलहिन? पियजियो बाटे। नजर जिन लगाई दुहू। नाही बहिनी। खाई लायक हो। तो मुरैया दाली भातस खाई भी ना देवा करा ना। इतना हमरे नाई बेभव तो उचार उचार देई। ए दुलहिनिया, रात बिरात बहरे के बहाना आवा करना, धनिया सनिया उपार लेवा कर, आलू सालू कौरई के, निमोना सिमोना बनवे के। ए दुलहिन, आई चरपाती दिहू चटनी खाए के मन बा। उ दरअसल खेतवा वाली चटनिया ना, बड़ा जबरदस्त लागत है खाए में। तहू तब बोई ले धनिया में, अपने भतारे का बोई दे। तब तक समैया चला जाए ना खाए वाली, अब जवन चटकार आए चटनी कहाए वाली बात ना। लई लू तोड़ के। एनही के फायदे बिदे आई है, वो कैसे रुबाब से बोलत हईन। ई कहत रहे कि हम अउरे जात ही कुंभ नहाए, दू तीन जनी अउर रहीन, अउर आधा जनी उही रस्ते सिकरारा से मिलिहीं। और दुई जनी मछली सर से मिली ही। हाँ। त चलबू तो हऊ? नहीं, हमार बूढ़ा मरिही। इनकर हमेशा बूढ़ा मरिही, उड़ान डकान करे खुद बूढ़ा ना मरिही। अकेले उड़त हिन तब ना बूढ़ा पूछती। हाँ, अरे वहीं चलिही त लवंडवन कैसे पटाइही? कहो। का? का करे बूढ़ा मरिही? 144 साल बाद आइब महाकुंभ, चले चाहे तोहे नहाए। के जान ओमे हम हेराई जाब बहिनी तब? अरे बहिनी, कैसे हेराई जाबू? तू सब अपने आगे आगे चलत रहबू, हमें उ छोड़ देबू, हम कहाँ जाबे? एक पागल पागल खुदई यही। मतलब ये मानत हिन कि ये पागल अहिन। तू मान गई हउ का? अरे बाप रे बाप, के तोहे नाथी देहस बहिनी, बोलला पहिने हउ नकुरवा में। ऊ छेदाए है। बुढ़ाई दाई नकुरा छेदावत हउ। चार लड़के हवा छितराई दू तब। तू छेदाए हउ है। अरे त हमार त बचपन के छेदा बा, इतनी टाइम थोड़ा मुनाई गे रहा का बहिनी? हाँ, मुनाई गया रहा, तबे गे कनिए चोकवाए रहे ना, बहुत पिरात रहा। कैसे बोलत हिन, चोकवाए रहे, इनकर त बोलिए भाषा। फिलहाल लियाए चला जाए, भाड़ा किराया देही। चलबू कि नाई तब? हाँ बहिनी, चलब, अपने बूढ़ा से पूछ लेब, तब बूढ़ा जाए दही चलब ना। अरे केस ना बूढ़ा तोहर जाए दही, काहे? जे जे जाते ओकर पाप धोवाई जाते, इतना दिने बाद आइबे। अब जब महाकुंभ आए तब से सब मरी ओरी जाए, अगला पुश्तौ देख पाए कि ना देख पाए, का भरोसा। तो पैसा वैसा तू सब ले चलबू? तो का तोहरे पैसा के चलब का हम सबे? नहीं, हम सोचत रहे मेरे लगे पैसा नहीं, तोहरे संगे चली त दे दे तू। जाए दे, कवन जरूरत है, गाड़ी में जगह है नहीं, आईने का चलिही है। अच्छा, 20 रुपया दे दे भाड़ा। 20 रुपया? जना हमार मौसा हन का, आँख मारी मार काम चलाउब का? आई यहू है। पिछली दिन कुंभ लिया गए रहीन गाड़ी में ना, सोचत हन यहाँ दहिया वसूल लेई। अगर पैसा न दही ना, नहीं जिन लिया चला जाए, कवन जरूरत बा? हम सब पौड़त पौड़त चला जाए। हौ दिल्ली वाले से मंगाई लहू ने, 10,000 मंगाई लेबू, आई जाबे सब जने। कवन दिल्ली वाला? देखत हऊ बहिनी, अबे जौन घूमत रहन उहे दिल्ली के रहा। अरे, वो भुलाइ गई हैं, इनका ही ठुन करे हन बम्बई, दिल्ली, कलकत्ता, त कवन दिल्ली वाला? दिल्ली में दू तीन ठन ना। अब सरोजनी मार्केट वाला कि पालम विहार वाला कि नोएडा वाला, बतौबू कि रोहिणी सेक्टर 14 का? का पता बहिनी, हमें खाली सुने रहे दिल्ली वाला है। कहत त रहिन हमसे गुड़गांव जॉब करत है डीएलएफ में, का हो? उस मंगाई ले। त मंगाई ले ना, चला चली। अच्छा, ओकरे लगे पैसा नाई ना बा, जब वो अपने मेहरी से बताई दे तब का करे ओकर मेहरिया? अच्छा, उहू के बियाह भा बा का? तब बढ़िया, अब दुनो जने अपन मेहर भतार सलटा। हे देखा बहिनी, चलई खोए त 10 बजे गाड़ी है, बस जाए भर के, और सब जाई त आई जाऊ, और ना जाए खोए त कोनो जरूरत है ना, ना 200 रुपये पर हेड भाड़ा लागे, और 500-600 रुपये अलग से ले लू, उहू खर्चा लागे, और मोबाइल नंबर हाथे में लिख लू, पागल के गलहू। रस्तवा में खाऊ पिए बिदा ले लू, तबे कहते 10,000 मंगाइल होई जाए। 10,000 ना लेबै, 2000 लेब। हाँ, अरे बहिनी, अपने खर्चा भरे के लिहू, हमरे से कम जाए दे तू, अपने भरला चलती नो। हमार मैसेज जितना दे उतना लई जाब। हाँ, चला ठीक बा, तब आऊ। ठीक बा। हाँ, हम सबे चलत ही ने। हाँ, धनिया ना लेबू? धनिया त हम वैसे चोरी से पाल ले बाद। हे, अबे बड़ा होई दे, नान नान बाटई, हम ना चाहत है अबहीं बेचारन के नोचे। सुने हा का कहू, का तो रतिक सो जाई, चोरी से उपार लेवा जाए। नाही, कहीं ना, अबहीं सझवा का आइब, जब खनवा बनवे के बेलवा होए, तब नोच हम ई कहे सझवा बेला जब पीसे लगा मसलवा, धनिया ना रहे, तब आब उपार लेब बहिनी, तोहसे मांग लेबै। हम रतिया जागित है, बहरवा सोइत ना, लखत लहित है, जे आवत ओका मारी चार गोजी, गणिया पे। चल रे चल, ढेर जीव भी हुआ है, भी भाग चल यहाँ से। हे देखा बहिनी, आवे खोया आऊ। हाँ, चला आऊब। तेल ना लगाऊ तना। आई हन धनिया मांगे। सोचत हन इनका लियाई चली बक्का के इनकर कुल पैसा खाई नाई। हम इतना पैसा थोड़ी न लई जाबै, लियाई चले को चली ना, न जाबै। चला जना कैसो नसीब होई गवा, अड़ोसी पड़ोसी जातई हईन, 10 बजे के गाड़ी बटबै किहा, हमहू चली जाबै संगई, इही बहाने घूमू लेबै। कजनी के यहाँ गमा बेओड़वा कतौ पी के उल्टा होए, देखाए कहीं लकड़ी सुपरी आपन भरई, हम चली तैयारी कैली, कपड़ा लत्ता भर लेई, और सज धज लेई, बार ओर झार लेई, नहीं सब कहे ऐसे कूदी हईन जाए बिदा। इनकर बस चले त ऐसे जाए के परे, हमें लागता। लकड़ी ओकड़ी खूब निक के भरी लेई, जाब उहीं आपन चूल्हा बार बार ने नहाए ले, मान ला जड़ाइन लाग त तापब तूपब आपन। ए हो! का है? आ इहाँ आवा। चला जना देखानेन तब, अब ई कुली कामे में उनका भिड़ाई देई, और हम चली जाई, अपन तैयारी कर लेई। का चिल्लात हू? अरे, ई कहत रहे कि आज रान पड़ोसी सब जात हइन है, खड़ंजा सड़म्फा सब उछड़ी हइन है, और सुनीतउ जात हइन, त हम सोचत रहे ई कि चला हमहू से चली कुंभ नहाई आई। पागल भई हऊ का? उहाँ इतना भीड़ बाटे, कैसे जाबू नहाई? बस नदीगाड़ू तोहार जरि गवा, रचिक बात कहि दे घूमे बिदा त सो लगी गवा। बियाह के पहिले वादा करे रहा रानी घुमउबै, तोहे टहरउबै, खियउबै, काउ खियावत है? ये कचर कचर करे। जिंदगी त नरक होई गवा बा। तौने जात हऊ पाप धोवे कुंभ। हाँ, पाप ना धोबै, वहाँ तोहन के धोई देबै, जान लीहे। निकाली क्या मुंगारवा खमची धाई के? कुंभ केथा बिना जात हऊ, जब तू गचर गचर यही करत हऊ, तो कुंभ जाए तो तोहरे जैसन, तोहरे जैसन भतार मिले काउ कुंभ मनई नहाए? घरे के पाप त तू भा है, तोहे चला नहवाई आई, कुल देह भरे तोहरे पाप चुई जाए। एक काम करब यहाँ दैया, एक काम बढ़िया करब, चलत हई, खूब भीड़ लाग होए, वही मेला में तोहे छोड़ देबै, और देखाबत तब हम पतली गली दूसरे गली से निकल लेबै। हाँ, और जौन चलत हऊ पाप धोवे ना, वही में बोरे रहब, जब तक निपट न जाबू तब तक हटब ना। हाँ, तोहे लिया जाब तब ना। तोहे लिया जाब का हम? हाँ, जब ऐसन बात बा त रहे दे, तू जिन जा। बड़ा आया है। तो टिक मटाका बहस कैले है। तो मनता त माने रहा कि बेटवा हो जाए तो ओकर चोंडा छोलउबै वही जाए के। तब चलो वही लगे चोंडा छोलवाई दियो ओकर, और लकड़ी ऊपर लेहे चली कराही दे देबै गंगा माई के। भगवान, कुंभ त फिर 12 साल बाद आई जाए। 12 साल बाद नहीं आए महाकुंभ, 144 साल बाद आए। हम न्यूज में देखे रहे, मोदी बोलत रहेन। तब अगले जन्म में चला जाए। हाँ, अगले जन्म में तोहइन मिलबा का? ई जन्म खुदई नरक बनाया, अगले जन्म में अउबा मतलब। त अइसन मनई कुंभ नहाए ना जातन, जे कचर कचर करे अउ चलें कुंभ नहाए पाप धोए। हाँ, मन साफ रखा, मन। मन हमार साफ बा। हाँ, ई मुँहा जौन चलावत हऊ ना। और तू चार देवरान जेठान फेल बा तोहरे आगे। अपने मनसेधू से कभो लड़े के ना आए। हमारा बाप ना निबौरे बियाह देस, कहे जा, ननद उनद नाई है, सुखी रहबू, देवरान जेठान नाई है, मजे में रहबू। भतरई देवरान जेठान बाबा, काऊ मजे में रही? चार सास एकरे अंदर खुदई बसी हईन। बजारे कतौ लियाई जइहीं, "नाही रानी, ई जिन ले।" ओहर ताकब त मूड़ी घुमाई देइहीं, ओहर आनी कानी हमार। हम ये सोचत हई कि अगर चली, दुनू जने मिल के मांगा जाए, यही बोरियवा में 30-40 करोड़ मनई सुने हई आवत हन, एक्कौ एक रुपया देही त 40 करोड़ हो जाए। का सोचत है? बोरियवा में ना माए, पाँच छठ बोरा ले ले। काहे में भीख मंगबा का? हाँ रानी, कम से कम 40-50 करोड़ मनई आवत हन और योगी जी 100 करोड़ मनई के व्यवस्था करे हन। अगर हम कहत हई 30 करोड़ मनई आन, 1-1 रुपया अगर हमन के दई देहन दुनू मिला के, 30 दूनी 60 करोड़ रुपया हो जाए। इही सोची के वजह से ना, तोरे इही सोच के वजह से आज हम नरक में बाई, नहीं तो आज छते पर रहित। हाँ, तो आवत कि हमन BMW से आवत जा 60 करोड़। हाँ, 70 रुपये ना पउबा लाल मिर्ची भरे के, अब बौरान है 7 करोड़ पउबे नदीगाड़ू, तोहर मुँह देख के, के भीख दे और दुई बेलचा मारे। हम त ई सोचत ही अगर 7 करोड़ लोग अइहीं, 40 करोड़ से ज्यादा मनई। अच्छा, 40 करोड़ लोग अइहीं, अगर एक्कौ करोड़ आदमी तोहे जूता चप्पले से मारेन त कितना छपे, नंबर ही नंबर छपी जाए। और तू सुधर जाबा, पियब छोड़ देबा। अच्छा, त किचाहिन जिन कर। हला ला भरा, हम जाता ही मेकअप कराई। अब हम चली लकड़ी भरी। त का करबा? दा। जना तोहे लड़के खगा का छै कहत ही। लकड़ी भरवावत ही। जवन काम तोहार है, उ हम करी। सजी ने का मेकअप ना करी? के के देखैबू जाए के? हाँ, के के देखौबै। जाता हूँ कुंभ नहाए कि उहाँ जाता हूँ मंच पर चढ़ाई? मंच पे चढ़े जाता ही। तब का काल जाए के धोवाए रहे केथा बिना? जात रहे बराते का? अउ अगर पहिनत फारे जाकिट तोहार धोवाए है अब ना? हमरा शर्ट वर्ट धइले हो। सुने रहे गुच्ची के लइका अकेले उछड़ा रहे जाए बिना। तू किचाहिन करबू कि जाबू? और 73 ठे बैग तैयार केहू त हमरो कपड़ा लत्ता धइलू। अइसन न होए कि 73 ठे बैग में कुल तोहरे कपड़ा रहे। तोहार एक चड्ढी बनियान धरे रही। कैसन हाउ बोरिया खड़ी बा? एमे राशन पानी बा, आधा किलो एमे चीनी ना आए हई, 4 किलो गेहूं पिसान ना आए हई, और बाजरा का आटी, बाजरा का आटा। अरे, तू वहाँ रह जात हऊ का? बथुआ के साग, कुल भरे हई, उहीं चुरई लेवा जाए। उहीं बसबू कि नहाई 2 दिन में लौटबू? त भिखिए मांगे वाला प्लानवा बनावत है, 2 दिन पोऊ बैसे तू भिखिए मांग ली है। हाँ, हाँ, सही कहत। झुमको भरे के हमरे निकले। हम अकेले ना आए, तोहू मांगबू तब। घंटा मांगब, हमरे नैहरे के आदमी कतौ देखाई गयन, कहीं हो देखा रलिया हो, नैहरे में रही शौकीनी, पापक परी भाई रही, आज भीख मांगत कटोरा लेके। कितना नैहरे में अपने हीरोइन रहे, हमार दबदबा रहा। अब कुंभ लागे 144 साल बाद हमार भीख मांगे वाला प्लान फेल हो जाए। हम तो सोचत है चली हमहीं अकेले मांगे। हमार बियाह ना, हमार बबुआ भिखारी के संगे कई देहे बाटइ है। इनकर सपना, दुनिया देश के सपना रहत है, अंबानी बनी, अडानी बनी, इनकर भिखारी बने के सपना बा नदीगाड़ू के। जाओ ना बा, भल बताओ बा, 73 घंटा तोहार लाली लिपस्टिक में जाए और उत्तर प्रदेश परिवहन बस निकल जाए ना, तो यही मुड़वा तोहरे धई के पैदल ही लिया चलब। निकल जाए तो हम एका कुल छोड़ के ऐसे ही चली जाबे। हाँ, दूसरे भतारे के संगे। उड़ के चली आउब अपन, तू यहीं रहा, फटाफट लकड़ी कुल भरा, हम सज के आवत ही। ओइसे उहाँ इतनी नगद नगद मेहरारू आई हइन, बढ़िया बढ़िया चिकन चिकन साधवी आवत हइन, ई मेहरारू के लइ जाए का फायदा बा? ई चले बल्कि खर्चा ही बढ़ाए। बतावा मामी, लकड़ी लुकड़ी लइ जात हइन, जैसे उहीं रैन बसेरा डलही, उहीं सोइही रही एक दू चार महीना। मनई जात है, दर्शन वर्शन कइ चला आवत नहाए धोए के, लकड़ी लेहे हइन, साग लेहे हइन, रोटी लेहे हइन, आटा पिछान लेहे हइन। का रे, तैयार भए कि लालिया लिपस्टिक लगइबे? बसिया चली जाए ना तो तोहें भल बताउब, जवन उछड़ी अहू कुंभ नहाए बिना। और निकल गई अगर बस, तो यह कपारे धरत तोरे पैदल ही दौड़ाउब प्रयागराज ले। जवन काम तोहार बू हम करत ही, और 13 घंटा चोंच लाल करत हऊ, जैसे स्टेजे पे चढ़बू। मेहरारून की चाहिन ना, हमरे समझ में ना आवत बा। हमरा उ कोटिया धइले है। अरे बाप रे बाप, ई दहिजरक नाती इतना गांज देहे बा गड़िया ले में कि का बताई। और मान ले इतना ओका बोल बाल देहे और रिसिया यवन ना गा हमार भतार, त के ढोए, ई त कुल मूड़े में लड़े। एक तो जवन खोचहा खोचहा लकड़ी बाटइ, ई नाय कि चीर फार देई एका। कहो बहनी, सुनत है तो सब कुंभ नहाए जात है। ले, एनहु सुन लिहिन। कहाँ से सुन लेत हू अम्मा? नाही, सुने है तो सब कुंभ नहाए जात है। हाँ, जात त रहे, त का भवा? हमहू चलबे। कूद गयो तो हूँ, तोहे न लियाई, जब उहीं हेराई जाबू तब। लियाए चला, हमहू के लियाए चला, बहुत हमरो सपना रहा है। सपना रहा अम्मा, तू जाबू उहीं हेराई जाबू, बहुत भीड़ बा। नहीं, हम पढ़े लिखे हेराब थोड़ी। पढ़े लिखे हो, तोहर पतोहिए लतियाए तब जौन हरहट बा। नहीं, हम गेहूं चाउर बेच के पैसा रखे है, वही लेके जाबे, ओकर भरोसे जाता। गेहूं चाउर बेच दे हऊ? हाँ। अउ आज देखे सबेरवा पूरा क आटा बेचत रहू। बेचत रहे, खरीदोइए नहीं आइन के। अच्छा, तब मान ला बिहान को बिगड़ेस कि हमरे सासू के तू बहकाए बहकाए लियाई गयो तब? चोरी से चलबै। चोरी से चलबू त जना जाने ना, आ जाई, आ जाब का? बहिनी औरे जात है, कह देबै। हाँ, तो चला अपने रिस्क पे चलू। हाँ। उ भतार गाड़ी अगर हमें गरियाएस तो ओकर बार बीन ले मुड़े का। चल ठीक हो। एक तो कर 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 के जीव खाई ले जात, देखे में बिच्छी अस खाली बा। ना बोलब हम। हाँ, ना बोलब। इतनी सीधी गाय अस बा, देखे पे लागे बड़ी सीधी बा। जब झगड़ा होए हरहराए तब अरे बाप रे बाप, जैसे लड़ियहवा सियाल होई लगे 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 करे। तब जा तैयारी कइले। ठीक बाटे। खाली चलबू नहाबू? हाँ, सिर्फ नहाबे। चला, पैसा कौड़ी तो लेहन हऊ। 10 बजे के टाइमिंग है गाड़ी के। भुलाऊ जिन लेकिन। अरे जा रहा, तैयार हो, झोला बैग लेके आवा। ठीक बा, हम चलते तैयार होई। हाँ, ए अम्मा, आई तनी एक्स्ट्रा साया बा तोहरे? नाही बहन, एक्स्ट्रा त नाही बाटे, एक बा फटहा, ले चली। अरे मोरी माइन करे, हमहू से ज्यादा आग लाग बा। नाही, उ हम मांगत रहे जैसे हमार भीज बाटई। और जान तू भीज भाज कपड़ा पहिने दांत साद हो जात, हम कहे तोहार झूर रहे, फिलहाल तोहरे वाले में तो किधन ससा की जाई सायवा में। जाए दे तब। ठीक बा, चल। हाँ। इनसे सोचे एक साया मांग लेब, इनकरे हमहू ज्यादा रूरा मारे बा माई के। गाड़ी घोड़ा हम बुक कई दे, अब जाए बिदा हम कूदी हई, पूरा गांव हल्ला होई गवा। और जौने दिन हमरे घरे काम रहे, सरसौटा पीटे के रहे, आलू खोदे के रहे, ढुंडा डूड़ी बनवे के रहा, केहू नाई पूछे, सुनत ही तोरे हियां सरसौ पीटे के बा। और कतौ जाए लगा सब फाट परही, और चर चर पर पर गदेला लइ लइ चलिही, कुल ही भैं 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 करिही। एक त नदी के गाड़ा, ए हो, एनही बस के बाटई, एनही रची मिर्ची पापड़ लगाई तब। ए स्वामी! का रे? यहाँ आवा देवता। जब देखा तब तोर कुछ न कुछ पेन्हाना ही रहत है। एका नदी गाड़े के सोहराउब ना, तब मस्त ढोए डगरी भर ढोवत की चले। आउ बैलवा, स्वामी, आवा। का चिल्लात हऊ? अब एक बोरा तोहसी ना उठता। अरे बेबी, अब ली लू। अब ली लू छोड़, यही बिना हमें लिया चलते का कि रास्ता भर ये कुल ढोवाई? नहीं, ई कहत रहे देवता, देख हम तार धर्म पत्नी है, तोहरे संगे जिए मरे कसम खाए है। हाँ, तो बोरियो ढोवा। आ, काका? हाँ, तब का कुल हमही ढोब। और जौन तीन ठे बैगवा तैयार करे है। याद करा, जौन पंडित मर गयन, अपन अगुवैया कराए रहेन, और बियाहवा कराए रहन, मानत हई हमार बियाह करौते मर गएन हो, लेकिन का कहे रहन? कहे रहन ना, अर्धांगनी हऊ एनकर। हाँ, आधा पद बनत है, तीन बैग हम ढोउब तो एक बोरिया तू ढोइबू। हाँ, ना? और लड़किया के 1 महीने हम काछे तो 2 महीने तू काछा, चला काछा। अब का काछब, चलते ओकर सारे चुंडा छोलवाई दे। हाँ, चुंडा छोलवाई दे। कुली में तो नाई, चूल्हा पे चलबा ना फुकबा आधा दूरी तो हूँ। बड़ा आयन है। हमार ऑपरेशन से लड़के भा आधा तो हूँ फरवाई ले होता अपन पेटवा। ना, हमार कुछ ना है। तू तो अर्धांगना है ना? दा, ले चली। ले चला। अब बौराबा ढेर तो बताउब। केतना मुँहे पे कंट्रोल करी थे, लेकिन हमार जुबान लड़फड़ाए जात है। सोची थे स्वामी स्वामी, देवता देवता कहि के उनका मूड़े पे बैठाए रही, लेकिन ई हमार मोह न थोबड़ा हमार बलबल बलबल कहि के असलियत में आइन जात है। अरे वही जिन धन निबौरा, और ओहर। ई अगले पगले से हमार बाप बियाह कइ देहेस। यही देखत रहे, यही रच के बगलिए चला गहोत, इतना बढ़िया रहन देवर ओवर मर जात हन, बुढ़उआ। अरे बहिनी, आवत जाबू, सब जाता, बस छूट जाए। एक तो हमार भतार लगा वहीं बाजे, छोड़ दे न दिग्गा, रुक जा। ओ चला जातन, पाप धोवाई जात, उनकर माल हमही साफ हो जाए, तब असली पाप तो हमही नहीं। चला बहिनी, चला, चला, चला। अरे यार, कहाँ गइन हो? आवत हैं सब जनी, आई गई। हाँ, चला। अरे बाप रे बाप, अम्मा कूद गइन झट्ट से। तो का भा? तू का सोचू, छोड़ दे? या दूसर बस रही, या सब निकल गया ना, आपन सर के हर खड़ी ब्या। चला। आ देखा, सब भगोना लई लई वा, सब जाता हन बस में बैठे। चला। चला जल्दी से, नाहीं बस एहर आवा। छूट जाए। करे, कैसन तोहन तसला लेहे है? कुछ नहीं। कितना जब बिदे? ने रस्तवा में कुछ कम उम पर जाए, मांगत मांगत चल देबै। जब कुछ कम ना पड़े, आँट जाए। हाँ, सब 4-4 रुपये डाल देही, 2-2 रुपये, 5-5 रुपये। एक खे अम्मऊ के दई दे ना, चाउर गेहूं बेचे हईन, एक कोने ऊ बैठ जइही। नाहीं बहिनी, हमरे ना चाहे, हम पैसा आपन लेहे बाई। बगल हो जे, अच्छा जाए दो, उनकर संग 9 बजे वाली रही बसिया। जात जा बहिनी, वही मिलू कुंभ में, देखू हेराऊ जिन। हाँ, मिलू। देखा, सब जात अहिन। चला तब। ओइसे एक बात मानब, जवन पुरान पुरान साड़ी पहिन के जात अहिन, ई सोचत जात अहिन ना, वहीं छोड़े के पड़ जाए, नइकी छोड़ देब त घाटे में चली जाब। खोड़हउ गइन देखू कि नाई? देखे हैं। हाँ, इनकर पतोह इतना मारत है, मनावे चुनावे ना मारे, तब नगद बा कि नाई दुलहिन। वहीं हेरा जाई, तब उनका पतोहिया तो राजा हो जाए। और तू? हम का? अपने नाई बतावत हूँ, जब से भतार मास्टर भब कमात बौरा न हूँ। त घूमे चलत है ने। तू बड़ी नगद हऊ का? बड़की नवाब भाई हऊ है। तूने तो दिनों रात गचर गचर गरियौते रहत हू, काम लगत हऊ, "हे स्वामी, हे देवता।" कैसे जान गई बूढ़ी। पाप धोवई। हे देखा बूढ़ा, तोहई हमही लियाई चलत ही, अउ चलबू न धक्का मार बसे में से गिराई देब बौराबू त। हम फिर न लइ लेब काम, पढ़े लिखे अनपढ़ है क्या? अनपढ़ है का? तोहरे भरोसे थोड़ी चलत है, संगे के नाते चलत है। काम लागत है तैसे ही चफनी रहत हिन, अउ काम निकल जाए छोड़ देही। उन तो हमसे सबसे पहिले जात रहिन, हम रोके रहे, तबे संगे चलत हइन तोहरे। अच्छा चल चल जल्दी जल्दी चली। हे छोटकी रे, तई है तसला लइके ना, जहाँ स्कूल जात है ना ऐसे यात्री लोग डगरी में बैठे, एक मुट्ठी चाउर अगर फेंक देही, तई तोपाए जाबे, इतना चाउर गिरे। अरे 40 करोड़ मनई कुछ होत हेन। हाँ। कई जीरो लागे, तई भुलाए गई होबे, कई जीरो लागे। उही में बोरिया ले पाँच छह ठे, उही में भरे, कुल और का ना सोचे त तोहई दे देब का? ए अम्मा, कचौड़ी उचौड़ी छाने हो रस्ता बिदा? कुछ ना, हम तो तोहरे भरोसे चलत हई है। हम तो लेहे रहे सरसों के साग और बाजरा के आटा। आग लागे बहिनी तोहरे सरसों के सागी में। कुछ नगद नगद बने, छनन मनन ले। अरे यार, सीजन चलत आटे, अगर 30-40 रुपये सब्जी के बच जाता, का काटे? ये बथुआ बनौबू? कहाँ लेहे, छोड़ देहे। ए सोचिन ना कि ये बताई देब तो केहू खाबे न करे, हमार बच जाए। हाँ। नहीं, चला तोहे बिना पूरी पनीर लेहे हई। ले तू कान झोलवा झाँक ले। झाँक कर। अब ना झाँक पावा, हला बोरवा 2 मिनट ला। हाँ, है, तू बहुत चतुर हऊ। एक तो नदिया गाड़ा ना, इतना लादे बा, कुल चोकात मुड़े में। ले, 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 पाप धोए चलत हो, भाई, काटे दरिया। हे अम्मा, सोचत हन लइली मुड़ो पर कम होई जाए, हम से आधा आधा ढोई अपन अकेले। अब हाँ, लादी देबो बोलबू ते। काहे हम ढोई? चला, जब नहात जाबू, ठिठिरबू ना, कपबू त तपौबो न करब। साया ले हऊ? ले है, लेकिन रची फट गया बा। बताओ जिन केहू के। हाँ। काहे के कि एक बार झुरान ना रहा, भीज रात फटाल का ले ले है। अम्मा डाले रही डरवा पे खींच लिया है। बताऊ जिन नहीं। सही कहू। हाँ, ए अम्मा, जानत हू का करबे, हमार बिजनेस का आइडिया सुने। इहे कौड़ा बार के कहा, 50 रुपया में कौड़ा तापा, 50 रुपया में माला माल होई के उबई। हाँ, देखू करे चलता ही हो तू। चला, चला। देखू तो के उठाई न लई जाए। चल, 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 पनरी। देखा, देखा, कैसे कूदी जात हिन। बस हम करे, भाड़ा हम देबै, और सबके कुदाए हम। हम भिखमंगी ने पीछे पीछे आवत ही, ये सब बड़की माई होई है, चली जात हिन। जना इनकर भतार खड़ा बा टीटी बन के, माई लोगे नहीं त। ए, जोहि लेबू। ए, मोटका आइबू। ओ ना। तू बहिनी उन्हें छोड़ दे, भले छोड़ दे। पकड़ पकड़ के हे रहत। के हे रहत। ए बहिनी। आवा, रुकी हई, चिल्लात हऊ। ए सूरज जात हऊ, जैसे तोहइन बसिए चलाउबू। तब का तोहार बाप चलाई क्या? हे देखा, ऐसे बोलबू ना, इहे बोरवा उठाए पटक देब, साफाई होई जाबू। अरे पटक के देखावा। चला बिहिला के फूकई ताप के आउबई तोहई। हाँ, हम तोहई खुदई फूक देबई। का इतना पिछड़ी हऊ? जल्दी जल्दी चले, चाहे बस छूट ए अम्मा, जाए। आई ये हरावता। ई बुचुन्नी भरे के बाद ढेर बोलबे रे। का ढेर बोलत ही? जब से भैंसी के ना नथा नहीं, तब से बौराई गई है, हम आई नहीं ते। तहु पाइन ले ना भैंसी के नहीं है। मोट के भैंस साइन धीरे धीरे कहो चलत हे दुल्हन, हमहिन तोहइन कुकुर रहे जो नहीं सजाए ले हे, पगलान रहे। तो तू ही तो नहीं डोल पावत हो, उ तो भागत खर खर हाँ, खर खर। छोड़ छोड़ भागत जाता हूँ है। अपना मोट का इनका करे, इनका भतार नहीं आस का होए। तोहर भतार आइबे का? उही कुंभ में चलत हऊ, पता लग कौनो आशिक के लेके भागी जा। काहे आशिक के लेके भागी? हमार भतार लड़ुआ रहे का? नाही, तोहर भतार काहे लड़ुआ रहे? पान छठ है, त इनके आशिक बहन कौने संगे जइही बहिनी? एक काम कर तू ना, तू लेके के भाग जाए, खेले भाग जाए, खेले भाग जाए। नाही, हमने ना जरूरत बा। हाँ, बुढ़ाई देंगे नहीं, ढेर जरूरत लाग बा ना। नहीं बहिनी, हम बौरा ना हुआ, चाहे जाओ नहीं बोला तू। चला तहिन कुंभ में नहाई, भागई बात करत तहिन है। तू भाग जाओ, तार भतार पियला बा। त हमार भतार अटका बका, मंगावत हूँ तऊ मरचा टमाटर। जब लियौतई ना त तहार पोसाबई ना करत। हाँ, त मंगाई थे तऊ, का से हमारे भतार पैसा ना आई देती? रुक भतार गाड़ी या तही बाज ले। अब हाँ पटक देबई उठा के। अम्मा नहीं कह दू सुतारे चलाई को चलाई नहीं रगड़ देब धाई के। चल ना बहिनी, झगड़ा नहीं कर जाते। अच्छा, चला जल्दी से। पाप धोई, रास्ते भर पाप करत है, कजनी का पाप धोई। हे अम्मा, जोश जोश में पटक दे, उठा त नाई ने। रुका, उठाई दे, हाथी ऐसा उठाई नहीं पावत ही। अरे, बड़ा ओजन बरे। पकड़ा। सोचे रे माँ भतरा आए ढोए। हाँ, उठावा, इतना ओजन ना बे, बड़ी आई हऊ है। कैसन गिरी जात हऊ, खा भी जात एक थरिया चाहे। देखम पातर चीतर हऊ हो। हम आपन खुदई उठाई लेई थे, इतना इतना घास लई जाई थे। चला भीख मांगे, चला तऊ चला। आवत जा। तू भीख मांगा। आवा बहिन लोग बैठा। चला बहिनी, कहाई ले इही जौन हो, बहुत जौन हो खा के गए। मोटका पिछड़ी है न अबे। अब चुप करी। हे अम्मा, तनी रुकबू? अरे के उनकर भेंट करे? आज तो गई बहिनी, जाना, पहुँच त लिहू जाना। अरे। हम तो कहीं उहीं रह जाबू। एस आगे आगे भागत जात हूँ, जैसे तहार सब एक दमाद भागता। तू तो जवन हो आफत लगाए रहू है कि अबे तक त बसियो ना आई, तब तक हकड़े लागू, 9 बजे आई गई, बस आई गई। हमें खाहू ना दिहिन, अबे तक आई ना, उ त कब्बे फोन करे रहा, "भौजी आवा, आवा, चला जाब, चला जाब।" ऐसन त ना चला गे। का जानी पटाए हो का तू? नाही राजू, तो हऊ गजब बाऊ, हमें देखे पूछता। वा कब्बे तक औरत है, वा देखत हो, कतो देखात बा बस। अबे बसई नहीं आई बे, बूढ़ा खाना बनत रहे, हम चली आए। त का भा बूढ़ा एक दिना बनाई लेही त का होइ जाए? तोहार ननद आवन थिन त बूढ़ा के देखी त रोज चूल्हा मुड़ी ना आए रहथिन। और का न बहिनी? ये देखा, हम सबे दुनु जने इनके सबे के लिया के चलत है, इन सबे हमें सबे चिल्लाता है। तो हऊ त मिली हऊ ना ई सब काहे में? एस कूदत हऊ आगे आगे हमें छोड़ के, के ई सबे कामे आई ही। तो हम का करी, तू काहे ना डोल पावत हो? का करे इतना मोट गठरा ले लू? जानू बहिनी, हम अपने पतोहिए झूठ बहकाए के हमरे बहिनिया के यहाँ जात हई है। अब लेट हो जाए तो कहे जवन हो कहाँ रहू? हाँ तो का चलता हूँ इतना दूर, तब वहीं आ जाबू का? इतना भीड़ बा आज थोड़ो लौटबू, अब का लौटबै? आज चलब, रुकब उकब, व्यवस्था देखब, कौड़ा सौड़ा बारब, कमाब 100-50, सबेरे लौटब कि अब वहीं आ जाब? इतनी दूर बाटे? नहीं, ही तोहरे अगवई बा। एक तो रोड ओड डाइवर्ट कई देहन, बस उतार दे पहिले। पैदल पैदल चलई खोए। आ तो नहीं, उतना दूर थक जाए, तू तो ढेरे थक जाबू, ऐसे बोलत बोलत ना थक तू। अरे बहनी, हम तो जाने, हम तो कबहूँ हे बहनी, पनिया पी लेई हो। अरे पिए वाला नहीं है। अरे राम, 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 राम। बहनी, अड़ा देत हऊ रस्तवा में। काम दे। अरे बहनी, ऊ वाला है क्या? और का? अरे बहनी, नया नया बोतल, हम त कही बिसलरी के बोतल ले हऊ। तोरे ना समझ में ढक्कन ना लागबे अम्मा। आए हम कही हराई के भरे होए पिए बिने, जना ध्यान धराई दू नहीं गटागट मार दे होई, लैट्रिन करे बिन धरे हऊ का? कोनो दिक्कत ना, चल तो पाप धोए धोआई जा तू ही में। हाँ, वैसे ओमे नहाबू त का ना सब करे रहे का? ए, बोतल लिहे तू पानी वानी पी जाता, ई हगनाटा डब्बा लई जाता ऊ है। ले, हमहू पगलई रहे, आपन धोती छोड़ के अपने भतारे के कपड़ा लइके चली आए। हे भगवान, बुद्धिया देत कि हम कहाँ चली गई रहे। तू पीछे लाइन लगाए रहू। हमें लागत ना, उ बेड़वा का दिमाग खराब कर दे रहा। अपने धुने रहा, तू धइल हू। अरे यार दुल्हनिया, ऐसे दुई झोला रहा, एक में साया ब्लाउज धरे रहे, साड़ी धरे रहे, सैवा अम्मा तहार डरवा पे सुतार ले रहे। तबै भुलाई गऊ भले। हे अम्मा, चला। साया डाले रहू ना, एक गन घींच ली ना, साया फाट गया। ए अम्मा, तू सबे कौने दिन कामे अउबू, बोरा क बोरा भरे बे, कुही क सड़िया पहिन लेब। हम आपन साड़ी ना देबै। अउ सायवा एकर पहिन लेब, भले थोड़ा सा। नहीं बहिनी, हमार ना होए, हमार तोहे बहुत पतील है ने, तोहे कस परे बहुत। अच्छा। इनका इतना बड़ा साड़ी चाही, मोट का है ने। ए बहिनी, मोबाइल ले हऊ? ये बहिनी, हम कहीं घड़ी लगाए है, टाइम देख ले जवन। तो तू जनतू ना, 60 साल क होइ गई हऊ, अब तू सटियात हऊ, तबे देखा कबहूँ कबहूँ आउ बाउ बक्कई लागत हऊ। ए दुल्हन, मोबाइल ले हऊ? अरे मोबाइल हम लेहन ना है, जानत हऊ अम्मा। घरे छोड़ के आए, हमके फोन सोन तू अम्मा? सब जनी बिना मोबाइल का आई हैं, उहीं हेराई जाबू तब। तू लियाई होबू ने? ए अम्मा, ई के तक चाबी है? अरे बहनी, हट तू, जौन हमें चाउर वो बेचे रहे पैसा। हे हम देखत है यार, टिफिन उफिन ले का अम्मा, गजब बाऊ, चाउर गेहूं बेच के तू। चला बुही जवन शौक सिंगार करत, या देखा हार ओर लेहे ई त हमरे ऊपर जमे अम्मा। अरे, अम्मा देखी। हट जा तू, तू चुप रह तू। हे अम्मा, धरे रहा ना तो चोराई लेही तार हरवाई। कहो ताला वाला मार का यहू पतोहिए का खाए? पतोहिया खाए जौन खाए खोए ओके। अम्मा निकारे होई ही ना। अपने मने के पाप नाई देख तू चलत हऊ कुंभ नहाए चोरी चोरी। का चोरी? बड़ी आइन है। डर लगत का हमें? कलछुली के नाप नाप तेल निकाल के आई है पतोहिए भी। अरे मोरे माई रे अम्मा, तोहर बोलबू ढेर, बोलबू ढेर। देखे रहे, उहे बतावत रहे त हम का करी? का देखे रहू? कलछुलिया के जब तेलवा नापत रहू। हाँ, कलछुलिया के तेल नापे देखे रहू जनत तू। नमक और नाप के देत हू तू। का बनी तू तो और रहू। आ जाई, आ जाई, आ जाई, हो देखा, आ जाई। का हुआ? हम तो डेराई गए। बस आ गई। अरे बस। इतना भैया घुमाई ले, घुमाई ले। ई नहीं बहुरा सुनत थोड़ा होए। ए मोटका धीरे से हो तू, हमार बीपी हाई होई लाग। अरे यार, तोहू सभी इतना बस आई के खुशी के बात, चला सीट कब्जा कर लेवा जाए, नहीं कुल मिली बैठ जाई। ना जानत रहे बहिनी, तू हमरे लगे बैठ के हमार काने सुनत। अरे बुढ़िया, चल सीट कब्जा कर। चला, चला, चला। चला, चला। माई लोगे उठाई न का? उठा, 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 उठा। अरे अम्मा, हे ही। उठावे, तू उल्टा जौन उठत हऊ। चली सीट, निबहुरा। चला, चला। चल, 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 चल। निबहुरा लाद देब, चला सीट कब्जा कइ जाए फटाफट।